पगलान है का तू? तोहका कहे लाठी लेके आवे, यही तउआत ह मार करे, तू लेके आया है टाठी। का निकहा धरे हैं, एको मिलते ना आया है। का हेरत हा तू सुबेरे सुबेरे? धोती हेरत है, एक आठी लौते यार। पहिरबे नचबे का आज? फालतू बात ना करा, जौन कही उतने करा। का इतना तउआत है यार? तोका देखी धोती लेके आओ तो। करे का होए बतउबे? मछरी मारे जाब। मछरी में पगलान है का? ए, उन्हन अबे सोवत होइहैं, आराम से उनका अरस बरस करे दे, चाय साय पी ले दे, चले मारे तई 10 बजे तक, तब सुबह आने रहे मछरी मारे जाता है। मछरी सोवती ना है, अगर सोइ जइहैं तो मर जइहैं ना। मर जइहैं का होत है? जा लाओ धोतिया, चली। धोतिया लाई। जल्दी लावा, नहीं तो हुआँ ढेर मनई रहन, मार न ले, गड़हो जौन देखे रहे हम। मार लेंगे तो का, हुआँ बहुत मछरी रही है। जल्दी लेके आवा। एक गड़हा देखे, यही में बहुत है। हाँ, ले। एमे सौरी, टेंगड़ा, लेंगड़ा, बामी, झामी सब फंसिए हैं एमे। चलबे लाई, चलबे। एक गड़हा देखी, में बहुत मछरी है। तू चला, हम आवत है तनिक, हम कुछ चाय नाश्ता करे दे, अपना तो हुर ले सुबेरे सुबेरे। अरे, तो केहू मार ले तो चलबे? चला, आवत ही यार, तू ढेर कानून करत है। चला भाई, हम आवत ही। सुना एक बात और, हम चलते ही गड़हा में छानत रहबा, हाँ। आ तू टाठी लेके आया। मारे भी ना? हाँ। अच्छा, चला ठीक है। अब यार, तू हम कहते ही का करे, ये सब निपोरा मदारा करता है ये सब। तब का करे? मारा गोली ले चली फरुआ। हाँ। बगली खना जाए का अथी गड़हा है, ओकर नीचे जैसे वो रसा वाला पेरे जौन गुड़ा पकावत हैं, भट्ठिया ना बनौते हैं। हाँ। भट्ठिया बना लीन जाए। हाँ। ओकरे बाद हम ले चली आग साग लगाए के नून मसाला ओमा डाल लीन जाए, नमक समक बकायदे नीचे पाक जे बकायदे। वैसे गड़हिए में। हाँ, उ का? अब भट्ठी बना दे पाके ना। पगलान है का तू? खनबे तू गड़हवा? ए, खरुआ जब ले चले हो, जितना ओमा मेहनत के, ओमे मेहनत के, पका पका नहीं खाए के भाई, ये होए। खेते में सिक्का झगड़ा की। खेते में सिक्का बनाए ना पौते, चला अब हुआँ गड़हा खनाई तू। जौन कहते उतना करे बस। ए, का भा बनाई ले हुए आराम से, ई है, लेकिन ओमा ढेर मेघा सेघा रहे, छोड़ा रहे दे, हटा। ले चलो, हम चावलवो डाल दे तुरंत फिर। बता, बता है। बुजुर्ग भात खाई ले है। लेके आए टाठी में फोन करब। ठीक है। तो फालतू है, हम लेके चला आए धोती सोती यार, यहीं टाठी लावत गेड़िया कुल चली गुजरी के, हमें मछरियत बहुत है यार, कैसे करी एका अब हम? एमा धोती न चल पाए, बहुत बड़ा रहत है। ये गेड़ के का सोचत रहे, उल चली टाठी लाए। का करता है यहाँ हो तू? मछरी मरवइया ही हिम यार, बहुत है। एमा एको पानी छोया जिन गड़हा के। एका सबसे पहले हम देख के गए, सारी मछरी हमार अटे। पानी ना छुअब। पानी ना एको छोया जिन, एको मछरी जिन छोया जिन। समझ में कहाँ से आवत आ तू? काहे? एका सबसे पहले हम देख के गए रहे, मछरिन से पूछ ले, इनका मारब तो हमहिन मारब। बोलावा पूछी। बोलावा का? पूछा तू। कहाँ से निकल रही है? कहाँ से आवत आ जो तू? गरमा जिन ज्यादा जोन बताई। गरमा के ना, होश में हो जा, बस बता दे। होश में हो जा, बताई तो का। का बे? तनी दिमाग सही से। मछरी मार आया है ये रुक तो। जा भाई, तोको बताउब हम। बताउब ना भाई, मारत मारत ना। गड़ही देखे से होइए। गड़ही देखे तो हम पहले देखे रहे ना। का यहाँ रजिस्टरी करा के लाके दिखाउब? काहे आया ना मारे? काहे आया ना? हम देख के गए रहे, हम जात रहे, मराई ना आवत रहे। तू चुप रहा यार बीच में। बकवास ना करो हमारे साथे, यहाँ समझ में आए ना? तू तनी ठेला जी हम जौन बतावत हई। ठेला जी बताए चला जा रहा है। धन दी का बे, तू चार जन बहुत तउआत है। ये सही से तो बता देत ही हम। रुका, फोन करी अपने भैया के लगे, बताई वो डान है घरे के। बहुत है। ए घरे वाले हमरे नियम बहार न पहिए हैं। गलत घरे। मूड खराब कर देली। बोला का भाव बा तहरा ली। हेलो अखिलेश। भाई की बोला था। कहाँ जाता है बे? हम जाते, जाते हैं। कहाँ? हेलो अखिलेश। आवत है, जो यहाँ हम ना रहे थे। कहा थे जल्दी आवा यार, यहीं गड़ही में जोन मछरिया मारे आए रहे ना, एक जने बहुत तउआत हाँ। बुला ले, जेका बुलावत हो। ठीक है, हम आवत है तुरंत। हाँ, जल्दी आवा। ठीक है, ठीक है, पहुँचत है। अब आई देखत है, बाजा बाज जाए आज। बुलावा, अब देखी तो के हैं। आवत है। हाँ, आवे दे। हाँ, जौन तू बहुत बोलत है, भाई तोका बताई थी हम। बुलावा, बताई भाई। आवत है यार, टाइम लागे। देख के हम गए पहले मरिए। का, क्या देख के गए हैं? दिखा जिन पर हम। आएन, तोरे भैया। रुका, आवत है। बुलावा। आवत होइहैं। ये आइ गएन। पकड़ तब। ये नहीं, एहन मछरी मारे ते बहुत तउआत रहे। इनका बाजा बजाए देता हूँ। पगलान है का तू? का भा? यहे तउआत रहन, कहे तो ओकर लाठी लइके आओ, इनका बाजा बजाए दीन जाए, तू लइके आया टाठी ओठी। अरे यार, ढंग बतावे चाही ना कि लाठी ला मार करे के, हम जानी का टाठी लइके आओ, मछरी मारे के मारत है तो उन्हन सारे ने, ई नाम टाठी लइके चला आए। तोहका हम इनका मारे कहते, तू बजावत हा टाठी आई के। हम जानी कहा था मछरिया मारे कहा तउआत नहीं है लगे टाठी और बजाए दे के हम डांस करे कैसे ऐसे निकल आवे। तोहरे जैसन दोस्त नहीं है तो यार, इसे रोज मार खाब हम। के है, रुका तो। देखिए भाई, क्या है ये? तू हेमे यार, हम मछरी मारे, हेमे तो मेघा तो बलबलात हमार। मेघा ना है ना, मछरी वहाँ। मछरी ना है, कहबा भाई, हेमे दुई मुँहवा, ऊ सिंही है। चला उलचा जाए का। मराइन ना देत रहेन, कहत रहेन हम आए अगर ही पहले हम देखे ही। हाँ, इनके दादा यहाँ पट्टा कराने तो का यार, ऐसे बताओ, ये मार हो, मार गए, मार, मार करता है। और कैसे बताए तो का, बताए तो। यार, हम जानी यार, मछरिया मारत है यार, तउआत ना उन्हन आपस में, मतलब, यूनियन बाजी कैले हैं यहाँ कि मारे ना, ना देत हाँ। यूनियन बाजी, चला उलचा जाए। मारा यार सब, हम कहीं टाठी लेके आई बाजार से निकल गया है मछली। चला निकला अब, अच्छा। तो गड़हा में कहीं ठेल दे हमका तू। कहाँ गड़हा? हम तो ठेले अपने चला गया। पगला रहा था तू एकदम। सोचे रहे यार, उलच लेब, खाए जुगाड़ होई, एको मिलबो ना भा। का मिले बुझी, कपड़ा नास कइ दिया, चप्पल तो टूट गई पोरे से। चप्पल नया लाई ले का? गढ़ा के पानी इतना उलचा गया, बुझी, मेघा के अलावा कुछ दिखाती ना रहा कि मछरी हूँ। अरे, तो हम जानत रहे यार, वो मछरी है, उसे बुलकते ही रहा है। ऐसे बुलकते रहा, बड़ा मछरी है। का करी जब मछरी ना रही तो? अब का खाई यार हम? एक जुगाड़ अगर खात हो तो हम कहा बताए दी। का? पापड़ खाबे? कहाँ बा, चला? ए यार, इधर निकला तो है, पापड़े तो बा, सभी सब खा ले लेता ही है। पगलान है का तू? ले ले, तू ही खाई ले। ए, कहा तो आप भूख बहुत जोर लगी है, कावा निकला, देखा था कितना मस्त है, देखा था ये, या। देखा पापड़ आज तेरे घरे। ले ले, खाई ले तू ही। ले। हट गया। ले, ले। खा ले।